का देखत है? देखी तो मोबाइल हम्मा नाय निक लागत, तो दूसर मोबाइल दियो हम्मा। अरे भाई, 10 दिन तो भवा लिहा एका। नाई, कलर पलर हम्मा नाय निक लागत, लियो का। हम्मा ना चाही, हम अपन सिम निकाल लिहा ना बस। अरे यार, मने का भय मोबाइलिया में, यहाँ नवई तो रहा। नाई, हम्मा दूसर मोबाइल चाहिए, हम ओकर ना लेबे। हमार वाला चलइबो? हाँ, देखी तो और कौन में है। देखो, अभी परसों यहाँ लिहा ना का। कितने क हुए? 40,000। हाँ, ये वाला हम्मा चाहिए। एका तू चलाओ ना बाबू। नाय, ठीक परत है। नाही, एका तू चलाओ, अब हम जाइत हैं। कहाँ जात हो? जाइत है घरे। अरे रुको 2 मिनट। नाही, हम्मा जाए दियो। अब एका तू चलाओ, एका हम चलाई, सिम आपन लगाई लियो। हम आपन लगाई लियो। फोन करे बा। कहाँ नहात हो तू? पहुँचो ना, बस तुरंते जाइत है। का रिसियान हो? बस 1 घंटा से इंतजार करी थे, घाम लागत है कि नाय? हाँ, तो मुँह का कवर ना हो के खाए लू, पेटे में चला जाए तुरंत। का करे बुलाए? पैसा चाहिए। पैसा तो हम दे दी। लेकिन यार, एक चीज के हमें डर लागत है कि कहूँ तो हमें धोखा न दे दियो। हथवा लाओ तो बताई। लियो। बाबू तोहार कसम खाए थे कि शादी तू ही से करब। अच्छा चलो ठीक है, अपने अम्मा कसम खाओ। अम्मा कसम खाए? हाँ। बा, तोहार कसम बहुत काफी है। अरे नाही, खाओ तू, खाओ। चलो अम्मा कसम खाई ली थे, शादी करब। कैसे? तुसे। चलो ठीक है, 10,000 है। तोहरे पीछे बाबू इतना रुपया हम फूकी थे ना, कब्बो धोखा न दियो, ना आपन कसम तोड़ियो। हाँ, हाँ, नाई दिया। जाइत, अच्छा। ठीक है, जाओ, मुँह ऐसे निकल जाई। बाबू। का? बहुत बचबचाए के आन, लियो पकड़ो हरवा आपन। ले आयो? और का? तू कितना अच्छा हो ना। अरे पूरे 40,000 का है। तू बहुत अच्छा हो। अब जाइत है, चोरी में यहाँ लेके आए ना। ठीक है, ठीक है, जाओ जल्दी से। हे, का है? तुमसे एक ठो बात बतावे आही। हाँ, हाँ, बताओ। हम तोसे शादी बियाह ना कर पाई। मने ई का है, पूरा धन दौलत घर के हम तोहका खवाए पियाए देन, ओकरे बाद में का तू शादी बियाह ना कर पाई? हम तुमसे खाली पैसा के लिए प्यार करत रहेन, अब हम पैसा ना देबो तो हम शादी बियाह ना करब। हमार शादी दूसरे जगह तय है जहाँ हम प्यार करत रहेन और जाइत है हम। हमसे तू का करत रही? हम तोसे नाई करत रहेन प्यार वार। अरे सुनो ही। करत रहेन लेकिन दिल से नाई करत रहेन। तो खाली दिखावा करत रही हमार पैसा ऐंठे खरती? हाँ, छोड़ो हमार हाथ। अरे बाप, मारिस मिटाए दिहिस पूरा घर दुआर दाँव पहिया लगाए के एक ख्वाहिश पूरा किहन, आज हमें धोखा दे दिहिस। वाह रे जमाना।